कम्बल ले लो कम्बल, कश्मीरी कम्बल। अरे बेटवा, बोल ला चबाई के। तोहरी तरह रहे तो आगी के लगे नहीं बैठत रहे हम। हाँ, माई के लगे तो बैठत रहोगे। एका लैला, 3000 का है। ए भैया, अरे ई कम्बल आ यार, दूरबीन ना बा कि तोहका आसमान में परी नजर आए। गुरु, का है हो? हम तो ये कहब कि जौन आटे ना, ई कंबर बेचे वाला धंधा दा छोड़। ऊ काहे का? ऊ काहे का? बिचात हइये नहीं। हम तो कहत ही कम से कम दिहाड़ी करे होए, रोज तो दिहाड़ी लागे। अरे यार, बात तो सही कहत हा, लेकिन हमहू ठान लीन ही, यही गांव में कम्मा लेकर सब बेचब चाहे जैसे। घंटा बेच लेबे, ये हमार बतावत हा। तीन गांव कुकुरियन खान लकलकात है। अरे साले, तीन गांव लकलकान है, चौथे में देखत रहा कैसे हम लकलकवाए थे। बस हमरे दिमाग से चला बस तू। तोरे दिमाग से चलब तो का करी गोड़वा पे हम? अरे यार, एकदम मूर्ख है का? अरे चला गोड़वा से, हमारे कहे के मतलब हमरे दिमाग के प्रयोग करा। अच्छा, एके मतलब हमरे दिमाग के नहीं। अरे यार, एक काम कर, कम्मर पहले हमका दे आपन। हाँ ना, ले, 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 ताव देता कम्मरे का। अब सुन हियाँ आवा। हाँ। जैसे जैसे कहत ही वैसे वैसे करे, कम्मर बिकाई जे खटाक से। बतावा। जहाँ हम कम्मर बेचै लागब, हाँ। वहीं तू दौड़ा दौड़ा आया पड़ोसी गांव के बन के। ओकरे बाद ही कम्मर एक बढ़ाए चढ़ाए के बताया कि बहुत बढ़िया कम्मर भैया पिछले साल दई के गए रहे, ई कम्मल हमहीं लेब, देखा खटाखट ऐसे बेच लेब। चला ठीक है। हाँ, तो तू एहकी जा, हम एहकी आए। ठीक है, जा। और अंदाजा तो रहा, हम चिल्लात रहब तो हमरे आवाज के इशारा पे चलत रहा, नहीं कहा तू कतौ रुक जाइयो, कम्मल वाले, कम्मल वाले, हम चिल्लाते रहो, कहती कस्टमर मूड़ ले हमहिन का। नहीं, नहीं, चला। ठीक है, जा। ओ, कम्मल ले लो, कम्मल। का यार बाबू, हमेशा आगी के लगा बैठे रहबे, तनी घूम लेवा करे हे मोमू। अरे बेटवा, बोल ला चबाई के। तोहरी तरह रहे तो आगी के लगे नहीं बैठत रहे हम। हाँ, माई के लगे तो बैठत रहोगे। नाती सब कावा बोलता है तू। अब वो जौन अटे चली जाबू कमरा में, हीटर मंगवा ले बाटू। अरे मनई गतिया है बुढ़ाई ना, हमका उहे पुन्नो मड़हा दे दे बाटे, और जौन अटे 3 साल का रजाई, कम्बर, कथरी बिछा दे है। अरे राम हो। अरे तो बाबू पैरा पाल ले ना। कवन पैरा पाल दी? तोहका पालत पालत हम खुदे बुढ़ाई गए। अरे। हमारी गति होई गए। और जौने को तोहका कह रहे बेटा दवाई लाए दे, हमें ठंडी लागत है, तबो न सुने तू। दवाई ना बाबू लाए, ये बोझ कुछ धर दी, ताप लगे, ठंडी छूट गया है। अरे धर दा, बर जाई हम सहित खुदे। अरे तोहका बरे बरे ना कहत ही हम। तो? अरे सेंक ले करे रे कि यहाँ ठंडिया छूट गया, वो का हम कहत ही। अरे जौन तापत ही तापत दे, अगर तापत दे तो वो बताओ ना, निकल ले घरे छोड़ के हम। रहे दे, घर छोड़ जिन जा तू। ये कम्बल ले लो कम्बल, कश्मीरी कम्बल आ गया आपके गांव में, कम दाम अच्छा काम। ओ कम्बल ले लो कम्बल, कश्मीरी कम्बल। कहो दादी, अरे कम्बल उम्बल चाही? नहीं भैया, अबे हम 3 साल के सिरजे। अरे सिरजू बाद में, पहले अपने आप का सिरजा ना, जवन ठंडी परत है ना कि जान ले 2 कुंटल लकड़ी के जुगाड़ो करे के पड़े। ए कम्बल ले लो कम्बल। ए कम्बल वाले हियाँ आवा। हाँ भैया। कितने के देता हो? अरे पहले देखा क्वालिटी, देखा तो रेट बाद में। बहुत वीआईपी कम्बल बा, डबल बेड के कम्बल, फुल है एकदम, देख लो। देखे तो ठीक लागत है, ठंडी थाम ले। अरे यार भैया, ठंडी के बात छोड़ा, तोहार मेहररुओ थाम ले। अरे कमरवा है भैया? ई? हाँ। तो बहुत ज्यादा महंगा ना है बा, ज्यादा से ज्यादा 4000 पड़े आपको बस। इतना महंगा है बा, 4000 सस्ता लागत है तोहका? अरे 4000 रुपया कुछ ना बा, अगर ठंडी में अगर ठंडी लाग गई ना तो आदमी दसन हजार के दवाई कराई दे। बतिया सही कहत है, लेकिन ज्यादा महंग लागत है। एका लैला, 3000 का है। ए भैया, अरे ई कम्बल आ यार, दूरबीन ना बा कि तोहका आसमान में परी नजर आए। वो ना यार, देखत ऐसे ठंडी न लागे, ये थोड़ा ठीक कम लागत है हमका। ठीक तो है भैया, लाई ले। ए, देखा, इनसे पूछा, कम्बल एक नंबर का है यार। का इनसे पूछी, इनका पसंद खुदे बहुत बेकार है। का है? शादी करे बाटी, मनसेधू देखे में एकदम बेकार है, देख लेबे ना तो गाँव छोड़ के तू भाग जाबे। ए, फालतू हमरा मनसेधू के बोला जिन, ठीक बात नाही, तोहसे तो नीका बाटे। सही रेट लगाओ, ये ले ली भाई। चाहे ले, चाहे जिन ले। 1300 के पड़े। ए भैया, मुरई गाजर ना बा कि 1300 के पड़े, समझा कि ना? कम्बल खरीदत है, कम्बल, कश्मीरी कम्बल आ। एक बार ओढ़बे ना, पसीना से बोच कइ दे, हीटर लगा है हो। 1300 के पड़त हो भाई, दे नहीं लग जाए। का हो, एकदम बहिर ओहिर रहा का तू? अबे साले, बहिर ना है ना। कौन, इनका चिन्हत है का? नहीं यार भैया, हम इनका ना चिन्हत ही। लेकिन हम तोहका चिन्हत ही यार। अरे यार, कैसे तू हमका चिन्हत हा हो? अरे यार, पिछली बार ठंडिया में आ रहा, गजब का कम्मर दग रहा गुरु। हाँ, याद आई के भैया, वो पिपरवा वाले घर तरह का। बस, बस, बिल्कुल सही पकड़ा। देख ले, इनसे मिला, एक नंबर कम्बल दे रहे हैं, आज तक याद करता हाँ। कैसे रहा कम्बल वो? एकदम बढ़िया रहन भाई, ये जान ला ठंडी ना लाग आज तक यार। सही है। और का यार, मंगनी देई थी वो काम, भाड़ा पे। चेक करा, वो है क्वालिटी है। अरे यार, ओसे त बढ़िया क्वालिटी लागत है। हाँ भैया। कितना बताया क्या भैया? भैया, 3000 बताए बस। 3000? हाँ। कहो, कितने के तू ले रहा है? अरे भैया, हम ले रहे 5000 के। तीन तो वो सस्ते है। कहो, कितने में देता है इनका? 3000 के। अरे राजू, हटाओ, 4000 हम देते हैं, हमका दे यार। अरे यार, कहाँ है भैया, लाई ली नहीं हम। अरे यार, 1000 ज्यादा देते हैं। अरे, हम 4.5 दे देते हैं। ए भैया, हाँ? 4.5 देखा, अबे 4.5 देता हम, भाई देखा कम्बल इनका दे भाई। एक, समझा कि ना? दो, अरे यार, पिछले बार के रेट वाला, तीन। 5000 ले जा यार। चला तो हाँ, हो ये कम्बल ले जा, 5000 दे, ले जा यार। अरे, हम 5.5 दे दे, छोड़ा पहले एक। अरे यार भाई, दा झगड़ा ना करो यार, दूसर ले ले, तुहे ले ले दूसर। ना, ई क्वालिटी बढ़िया लागत गया, हम इहे ले। अरे तो ओकर ले ले यार, एक हम ले चुका है कि? अच्छा ला भैया, 5000 दाहिने हाथे दे है, बोहनी टाइम है, जानता है? 5.5 है बे। वाह, देख ले यार, ए भाई, तू रह दे भाई। अरे, 5.5 हमहिन बताए ही, ले। रहा जाना ले भाई, हमरे बजट के बाहर है। ठीक है भैया, ले जा, जानता है? हाँ? ये का कम्बल, सारा बिस्तरा अगर तू फेंकी देबा, एकर निछान अगर ओढ़ लेबा ना, तो विश्वास मान ला, समझ ला, हीटर लाग है तोरे खटिया पिए, जान ले। चलो ठीक है भैया, तब तो सही है। जा। और का? गठ गए ना? का गठ गए? दिमाग काटे तब गठ गए, वैसे नहीं गठ गए। अरे, तो हम कम समझा, आज बढ़िया देखे, 5500 के कमाई झप्पे करवाए। अरे, तो 1000 रुपया खरीद रही, 4500 हम कमाई भाई की। अरे, उहो ये नमो 5500 गो रहे। चला, ठीक है। अबे, ये कम्बली बचा है, ये की और बेच के आवत है हम, और रास्ता मिले आपकी, ठीक है? ठीक है, चला। और नहीं तो पीछे पीछे लगा रहा, और जहाँ जौन आटे हम चिल्लाई, वहीं फिर पहुँच जाया। चला, ठीक है। ठीक भैया। ये कम्बल ले लो, कम्बल। ओका फटाफट काम कर ले, एक्को काम सैरात ना है, फिर खाए बिना पड़ी आ सब दिन। अबे आलू पेड़ी चढ़ाओ जाए क्या है? ए, कम्बल ले लो, कम्बल। एक कम्बल और ले आओ। कम्बल कैसे रहे? हाँ, ई वाला बाबू साहब, ई वाला। ई वाला। ई वाला 4000 का है। ए, पागल हो गया है, कहा था? दिमाग खराब है, कहा था है? ना, पागल तो ना है हम, जहाँ तक है हमारे घरे वाले बराबर हमका जाना था, हम पागल ना है। तो कैसे 400 वाला कम्बल 4000 बताओ था? ए, इस तरह तो पागल आप लागत है, हमका लागत। ए, दिमाग सही के बोले, अबे तुमका जानते ना, एरिया का हम सबसे बड़ा डॉन है। डॉन? और का? ओ बाबू साहब, हमका जाई द्या, हम कम्बल बेचा दूसरी जगह। कम्बल रख। अरे 400 रुपये पकड़ निकल। ए बाबू साहब, 400 वाला कम्बल ना बा, जानता ना, दे देता आपका। सही सलामत पे जाबे कि ना जाबे यहाँ से? अब भाई कम्बलो ले ले, भाई हम बंद कर दे तोका। का बाबू साहब, तोहरे खिया है, जाई जौन कैला भाई। हाँ, कम्बल रख, रख दिया कम्बल। वो वाला। बाबू साहब, 2000 दे दे, खरीद दमुआ। 400 का आवत, हमका पता है रेट, ठीक है ना? अरे पता है, काहे फैक्ट्रिया में लेबराना तुहिन करत है ना। ज्यादा बोलबे का ते? ज्यादा बोलबे का? ना, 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 बोले बोले हमारे औकात है ना, ना आप सबके सामने। हाथ ना उठे, छोड़े पड़ जाए, ये बता देते हैं। आप ही सबकी वजह से फेरी वालन बेचारन जौन आटे फेरी करब बंद कइ देहे हैं। ई तो कम्मल पे हमार दिल आइ गयो, तोका 400 दे देते ना, यो न दी। कहो बाबू साहेब। हाँ। मान ला कम्मले पे दिल आइ गया है, तो मेहररुआ का करत है? ज्यादा बोलबे का ते, हैं? ना, ना बोलत नाहीं ना, बाबू साहब, 1800 दइ दे। यो न दे भाई, ज्यादा बोलबे तो। ना बाबू साहेब, लाओ। पकड़, निकल। अरे निकलत है बाबू साहेब। ए बाबू साहेब, मोबाइल लावा है मोर। ए मोर ला रखा ना। अरे गैरी समझे यार, का किया? कम्मलई ना बेची, एका समझ ल्या। तो अबे तू ये एरिया के डान ना, तो हम कम्मल बेचत बेचत जानता है, बहुत दूर तक के डान है। हालांकि हम समझे, कम्मल उठा के लाद, लाद जल्दी। तो नाती, आयरू गैरू समझे है। अलखा जिन, ना दाब देना तो खोपड़ी भाग से छितराए, बता देते ही। तो साला हमहू से बड़ा उ निकला, कम्मल बेचत है कि गुंडई करता है? 400 रुपया गए, मोबाइलियो गए। लागत है हमरे गुरु बांध लीस का सरवा, अबे तक आए ना। भल मन से इतने महल आवा, हम निकल ले बस यहाँ से। कब बे? हाँ गुरु। साले नहीं के आया ना अब की रेट चढ़ावे। का भाई गुरु आवत तो रहे, देखे राशन पानी लग तोरे ऊपर चढ़ा रहा है, हमके भाग ले, इम ठीक है। ये काम बहुत सही करेगा अपना से। कौन काम गुरु? ई गड़िया जौन गौना से दूर खड़ी करा ही, यह बरे ना, यह गौना में भैया डानो वहाँ बहुत सारे। जौन सार हमका रोकाए रहन ना, हाँ। कही सरवा कम्मल धई दा, चला जा हियाँ से चुप मारे। हैं? हम कहे, ऐसा है बाबू साहेब, 4000 कम माराटे, 4000 दे दिया, हम चला जाई। कही, 4000 ना, 400 रुपया देब, ले तो ले ला, नहीं तो जा। तो हम कहे, एक काम करा, 2000 दे दे। तबो नाहीं मानी, जबरदस्ती कम्मलवा धरा लिहिस हो। ओकरे बाद 400 रुपया दिहिस। 400 रुपया देहन, तुरंत ही ना वह निकारे लाइटर आपे। ओहो, जैसे सिगरेटो पिया जात है। हाँ, ओकरे बाद दताई दिन खोपड़ी एक लगा, हम कहे, एक काम करा, मोबाइल चुप मारे हमका दे द्या, अब पैसा लै लीन, कम्मरो लै लीन, लै के खसक दीन। गुरु, मोबाइलिया देखउबे? अबे साला, मोबाइलिया बढ़िया ब्रांडेड है हो, तो बहुत ज्यादा बतला उतला जिन, और हियाँ से निकला, जानता है कि ना, गाड़ी खोल जल्दी, कम्मल रखी, अबे बहुत बेचई का हवे, कम्मल की स्टॉक है अपने पास। नहीं गुरु, सही है। लखा जिन, मोबाइल तोहका ना मिले, ई मोबाइल है ये हमार, कम्मल तोहार ना बिकान है, बिकान है हमार। ए गुरु, हाँ। आज के कमाई तोहार, हाँ। मोबाइल हमार। ये ऐसे ना होए, बता देता है। मोबाइल धरे के धरे रहा, लेकिन दाई दाई एका गेट खोला, हियाँ से निकली हम, समझा कि ना है? हाँ, खोला।